बनी मंदिर पे नेट कई जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, ओ बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। अरे ए मंझली, मंझली हो। हमका डिस्टर्ब ना करा, हम रील बनाई थे, चली जा हियाँ से। अरे चली जाबे ती, हमका ती मूड़ पिरात, ती चाह बनाई देती। जा बहिनी चाह बना ला, ती मूड़ पिरात है, अदरक अदरक कूट कुचर के बनाई ला। अरे रेल बनी मंदिर पे नेट पई जीजा जी, बुलेट पई जीजा जी, बुलेट पई जीजा जी। का जनी का बुलट उलट पुलट गावत है। अरे जाती हम कही चाह बना ला, अदरक डारी कूट काड़ी के, लौंग डार दी तिनी के, हमरे लागी मार मूड़ पिरात, हमार देह हाथ जैसे का जनी का सखवात है। ती बना ला एक कुल्ला चाह। बूढ़ा, तुमका हम चाय बनावे वाली दिखाई थे? दिखात नहीं तुमका। हम ब्यूटी पार्लर से आन बहिन, फेशियल वेशियल कराई के, ती चमकी थे, ती रील वील बनाई थे, हैं? 5000 का ब्यूटी पार्लर से सब कराए के आन, पैकेज लइके तब हम चाह बनावे खातिर, हैं? वहाँ जाबे चूल्हा चौका करबे तो जाए मा करिया न पड़ जाए शरीर। जाओ हियाँ से। बड़का से बनवा लियो जाने, छोटका से बनवा लियो, जाओ। तीन तीन पतोह है तुम्हारी, एक थोड़े, जाओ। फूंका पारा जाए, मांगे कौनो चीज भतार काटा मांगे, अम्मा ई लाई दे, उ लाई दे, तब बतउबे। उन्हन का दे दिया दोनों पतोहियन का, तुमका ना दे, बैठे हो। ई जौन फैशन झाड़तू ना, झाड़ियो फैशन अच्छे से। जा, जा चाह बनवा ले, जा छोटकी बड़की हुन से। हाँ, हाँ, जा बूढ़ा, तुमसे हम कुछ न मंगबे। उ तो अब नौवा के बार आगे नहीं है। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, हो राम आएंगे तो खुशियाँ मनाऊंगी। हो मेरी जिंदगी के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। हो मेरी जिंदगी के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, हो राम आएंगे तो दिवाली मनाऊंगी, हो राम आएंगे तो दीपक जलाऊंगी। हो मेरे जन्मों के सारे कष्ट दूर होएंगे, राम आएंगे। अरे छोटकी बड़की हमारी, अरे दूना मा से कहू हमरे खातिर ती चाह बनाई देती, अदरक शक्कर गुड़ उड़ डारी के। का है बूढ़ा, काहे शक्कर वक्कर डार के अदरक? अरे अभी बैठी तो है मंझलाई जीजी, उनसे बनवाए नहीं लेतू जाए। अरे वह सुनते नहीं, चार बार वैसे कहिया न, वह सुनत उनत नहीं। जाओ छोटकी तो बनाए के दे दे जा, वही मोबाइल में परी होई, जा बनाए के दे दे जा, हम चारा काटे ले। काहे दे दे जाए बड़कई जिज्जी बनाए के? आखिर घर में तीन जनी, तीने जने बराबर हिस्सा काम करे ना। ब्यूटी पार्लर से आई, चेहरा रंगाए पुताए के, डेंट पेंट कराए के, तो का घर में काम धंधा ना करिहैं? अरे तो वही का भतार भेजिस 5000 रुपया तो ब्यूटी पार्लर से कराए के इसियल फेशियल, वही के भाई का परीक्षा तिलक है, आ जाई चमक के, तो का करे, एमा हमका तुमका का करे का? अरे बड़कई जिज्जी, उ तो हमहू जानित जाई, लेकिन इका माने थोड़े है कि ससुरे मइहाँ ब्यूटी पार्लर से कराए के आई हो, देवरानी जेठानी तुम्हें साथे है, तो क्यों कामे धंधा ना करिहो? अच्छा, पहले तो सीधी सीधी खड़ी हो जा, नहीं करिया हम नस चढ़ी जाई, जौन टेढ़ टेढ़ खड़ी। चलो बूढ़ा, चलो, चलो बना के दे दे चाह, ढकोल लियो। अरे सुधे साधे बना के दे दी, ती किच्चा हमार मूड पिरा, तुम तो तीनों जनी वही तन के निखर जातो। एक निखर जातो, दोनों तीनों का जनी काया ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर कराए के आई। माँ चमकत वही में है। चलो तुम बना के दे दिए, चला। बगिया में आवे के बात अलग रहा, ठंडी ठंडी बयार चला करत बढ़िया, प्रकृति के वह नीक लागत। अच्छा, तो बुढ़ंचा हियाँ बैठी थी, पटियाई बुढ़ंचा का यहाँ। काल हमारे भैया का परीक्षा हवे, ती साड़ी वाड़ी नई नई मंगाई लई, दो चार ठे यहाँ पायल वाला मंगाई लई, बिछुआ नहीं, चूड़ी नहीं, सेट सब मंगाई लई, बूढ़ा के पास पैसा होई है। ला सासू अम्मा, तुम्हार गोड़ मींज दई। अरे नाहीं पछरा, वैसी गोड़ मींजे कौनो जरूरत नहीं है। हियाँ बयार चलत बढ़िया, नीक बयार, ठंडी ठंडी बढ़िया, हमका हियाँ बढ़िया गोड़ हाथ करिहाँ सब सही होइगा। अब कैसा ही गोड़ मींजाई। अरे सासू अम्मा, हम कहन ला थोड़ा सेवा कर दई। कैसा सेवा? अबे काल कहन चाह बना के दई दियो, तब नहीं सुन्यो, वही मोबाइल में यहाँ रील बनावन जुटी रही हो। अब आई हमार सेवा करे। अरे सासू अम्मा, उ कुल छोड़ो बात। ए कही तरह न माँ, काल भैया का परीक्षा है, अब जाए का है हमका, जौन है ना हुआ ना अम्मा, साड़ी ले देतू दू ठैया, एक ठै सबेरे पहन के जाबे, एक ठै परीक्षा के बेर पहन लियाबे, पायल ले लेतू, बिछुआ ले देतू हमका। भतार काटब नहीं के, जब काली नंबर हुआ आवा कहीं चाह बनाए के दई दियो, त दुनिया भर का ड्रामा बताई दियो दुनिया भर का कि हम यहाँ फेशियल कराए के, नीसियल कराए के, ना चली तुमका साड़ी ले चलाई। ए सासू अम्मा, भूल चूक होइगा, हमका माफ कर दियो, नहीं अत्ता अक्ल बुद्धि लगाए पाई थे। कौनो बात नहीं सासू अम्मा, कान पकड़ित, माफ कर दिए, सॉरी सॉरी, गलती होइ गया रहा काल। हे सासू अम्मा, लई दिया साड़ी, पायल, पौजेब, नहीं तो फिर जौन है कि न ले आऊँ, ऐसा न चली जाबे या पुरान धुरान पहिन के, तो यह कहिहैं कि इनके ससुरे वाले कहीं भी पठाई दिहिन या हमारी बिटिया कहिहैं। आ बहुरिया कहिहैं, यही भी तो रखा थी का, तुम्हरे मान जान बढ़ी, तुम्हरे इज्जत होई, दई दियो लइके, चली जाओ बजारे। नहीं, नहीं, बात तो सही कहा, तो मान जान तो हमरे बढ़ी, खैर हम लइके देवे नीक नीक पहिराए ओढ़ाए पठउबे त। चल अच्छा, हम जाइत हरचंदपुर की बजार ले आई जाए, जा घर में टहल बूत करवाए ले जाए दोनों मिलिन के साथे, उन्हें बिचारी दोनों लगी रहती। आ दोनों उन्हन कहिया ले अउबे साड़ी वाड़ी, आ तुमहू का ले अउबे, तीनी जन का ले अउबे। अरे उनका का करे के लई है सासू अम्मा, कौन हुआ उनके कौन बड़ी इच्छा अच्छाई है, हमका खातिन लाया, हमका जरूरी है, नहीं है ज्यादा पैसा है तो फिर दो तीन चार ठे लाया हमारी खातिन। नहीं, नहीं, उन्हों खातिन लउबे, हमारी एक पतोह है थोड़े, तीन ठे हमका पट्टी पढ़ावे के जरूरत नहीं, हमका सब पता है, हमका दुई आँखी नहीं करे के है। जा घर में टहल बूत करवा जा, हम जाइत लइके आए। ठीक है, हम जाई सासू अम्मा। जब जब बुढ़ीवा से कुछ लिए कहो, जब जब उनका पंचन का जरूर लाई, उनके पंचन के बिना चले नहीं पावती घर में। अतनी चिक्कन मुक्कन हमार शरीर, ब्यूटी पार्लर से मुंह चमकाए के आई, तब ना एका नहीं देखात कि हमार सुंदर पतोह है। लावा बुढ़ंचा साड़ी देखी कहीं बीत के लौटी। जाइती टहल बूत करवाई जाए, जौने बुढ़ंची खुश होइ जाए। चलिए, हम साड़ी वाड़ी ले आई, चले बहुरियन का दे दई अपन। कब्बो कुछ लाई त नहीं हाली से, अब एके प्रोग्राम है तो सबके अपन ले आई, सबके तीनों जन खातिन। साड़ी लेके आए गए, तीनी पतवाहन का बुला के दई दे दई। पतोहिया, या छोटकी बड़की मंझली। अरे वाह बुढ़ंचा, लाई आई साड़ी, पहिले हम ले ले अपन अपन प्रसंग करके। का या सासू अम्मा, काहे बुलाया? ए सासू अम्मा, कैसे साड़ी वाड़ी लिए खड़ी है? हाँ, तीनी जन खातिन साड़ी लायन है, लियो, एक एक तीनी जनी ले लियो। दुई ठैया जौन हरियरी, एक गुलाबी है। ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, हमका गुलाबी वाली दिए, हमरे ऊपर गुलाबी जचत है। नहीं, गुलाबी वाली सासू अम्मा हम ही ले आवे, हरियरी दुई ठैया है ना, तो इनका पंचन का दे दियो। नहीं सासू अम्मा, गुलाबी वाली हमन का दिए, हमका गुलाबी बहुत पसंद है रंग। अब हम ले ली ना गुलाबी वाली, हरियरी तुम पंचे ले ली। लियो, एक ठे बची, तुम ले लियो बड़का। हम कह दी ना सासू अम्मा के हमका हर कहीं ना चाहिए, हमका वह गुलाबी वाली नीक लागत, वह पसंद आई। देखो, दे दियो, नहीं याव धर लियो तुम। गुलाबी साड़ी लेब राजा जाने कि नहीं, गुलाबी साड़ी लेब राजा जाने कि नहीं। होई रे छोटकी, जौ मिली धर लिए, यह मिली के का करेगा? यस कसक धर लई बड़कई जिज्जी, जब मन हुआ जब, जब मन हुआ जब बूढ़ा जौन चीज लई है, उन्हें का मन पसंद का पहले निखर जाए, बाद में जौन बची कुची हमका दे दीन जाई। हम ना ले आवलिया बूढ़ा टूढ़ा या। ई का ये करत रे छोटकी, हमरे मुँहे पर साड़ी फेंक के मारे? अरे जौन दई सुधे मुँहे लई ले, नहीं यहाँ ना मिली। हमका ना चाहिए बुढ़ंचा तुम्हार साड़ी, हमका चाहिए तो वह गुलाबिन चाहिए, हम ना ले आवा और कौनियो। एक बार छोटका लई लिया भाई, यहाँ मिला तो नहीं, यहाँ ना मिली तुमका। ज्यादा परसन तापन में ना मारो, बहुत परसन तापन में मरी जातू है। काहे परसन तापन में ना मारी, काहे ना मारी, बता, बोल बता, बता भतार काटी काहे ना मारी? जब हाथ जब बुढ़िया कौनो चीज लाई अपने मन का तो ले लिया था। नहीं तो का करिए, का करिए, हमसे लड़ी है, हमार जो मन होई जौन लिया भाई। ज्यादा बोला ना, नहीं हम जबरदस्ती छीन छोड़ लिया भाई। छीन छोड़ के देखा, देखा तो तैका हम बताई दे, हम कह की घर की बिटिया हैं। बाज गई, बाज गई दोनों महारानी। ला चला, वह ला गुलाबी वाली कहू के ना मिली, कहू के दियाबे ना करब अब हम। ना यह कम नानी, ना वह कम। एक जनन का सबूरी संतोष नहीं नी घर में। अरे, तब अच्छा चक्कर काटी रही, कहूँ ऐसी जाती, कहूँ ऐसी की जाती। एक बार वैसी जाती लड़े, फिर ये ऐसी होती लड़े। ला चला, कहू के ना मिली, ला रे बड़की ला खींच के वह साड़ी ला। का बैठा लो, ले लाल की नानी लोग जा बैठा, अब कहू का ना मिली, तीन की तीनों का ना मिली। अरे बुढ़ंचा, कम से कम हमार तो दैन दिया, हम कम लड़े ना कहू से। ले, ले, ले तो का गुलाबी वाली पसंद हुआ तो ले ले। अरे नहीं भाई, हमका गुलाबी ना चाहिए, हरियरिन दे दियो हमका, गुलाबी खातिर हमका खोपड़ी नहीं फरावत। ला, हमका दे दिया सासू अम्मा, वह गुलाबिया वाली। आई गुलाबी तो दिया ना सासू अम्मा। हमका दू जन का तो हम दियाबे ना करब, ले रे, बड़की तोहिन ले ले, तीनों की तीनों तोहिन ले ले, ले। झटका दोनों जनिन के, कहू का ना मिली, जा रे अपने बक्सा में बड़की धर ले जा। चला ठीक है, हम जाई धर ले जा, का करी जाई, पंचे नहीं लेती तो। देख लिया जीजी, दो के लड़ाई में तीसरा फायदा होइगा। तो हम का करी, तोहू तो बाजता रही।